भगवानो नाय बरसत है, खेत रूप सब झुरात है, कैसे होए, कैसे नाही। का कहत, देखा का होत, का नाही। माई नमस्ते। नमस्ते बेटवा, कैसे आया? इलाहाबाद यूनिवर्सिटी से हमका भगाए देहेन स्कूल के मास्टर। अरे राम रे, भगाए देहेन ऐसे? हाँ, 50,000 रुपया होइ के है बकाया। 50,000? हाँ। तो का कहेन रे? कहेन अब तोहार ये ठेकान नहीं ना, पहिले जा घरे फीस लेके आवा। 50,000। ई जौन अहाँ ई निरहुआ ना देखान, बियाह कइ के अपने बिटिया के झकायू ना आवा। 5 लाख कहे रहेन दे का, उहे मिल जात, हम ना जमा कइ दी। अब माई चाहे जौन करा, अब जौन तोरे समझ में आवे। आज तक का बिटियो देखे नहीं आएन, नहाव नहीं कटावे आएन कि जाई देख ही आई। हमका लगा तो ई 5 लाख खातिर आवत ना है का ए? फोन वोन लगवाए ले भौजी से। चलते बला। दुल्हनिया, कहाँ गई हो, नहीं आवत है? ले अम्मी चाहिए। नमस्ते भौजी। ई चाहिए वो, ई ओढ़ी के साई तोहार। अम्मी हो, आई अम्मी जरा दूध। तोर बाप कह के गवा है ना 5 लाख दे, आज तक का आवा ना, कैसे होए? आई अम्मी हो, जरा दूध। जरा दीन अबे का आवा तो का हम बला अपने बाप का दे नहीं रहुआ, दहिजरा के नाती। माई, ओकरे ऊपरा चाहिए भौजी के मेरे बहाय दू। जीव तो ऐसे जरता, का आज तक का वादा करन देहेन 5 लाख रुपया, हम नहीं जमा ना कर दी। कई गा के तब सहूर ना है, चाय 12 बजे के लेके आई हैं, निरावत गोड़त हम हुआं परी गए। का बताई माई, अब तू रहू, अब तू जाना, हम का बताई, हम तो रहबे ना। कोई घर में घुसी रहना है, ढंग से पतोहिए मिली, जौन वादो करे, उहो नहीं देहे। समझी? दहिजरा के नाती काज नहीं कहाँ लाइक इनका कई गवा, 5 लाख का वादो करे रहन, उहो नहीं देन, ना कटावे नहीं, आज तक कहोगे ना बिटिया देखे आवा है। कहत ही माई, समधी के फोनवा लगाए हो तू अपने? जा वही भौजाई कहा अपने लगावे। आए भाई, तू ओकरे ऊपर पड़ता, चाहे उ का सुने यार। जही सुने, जही नाही, अबे इनका हम देखा कौन गत करी, तबे तक का नाय। अरे अम्मी हो, हमका जराए दी यार, चाहिए लेके गए हैं, चाहिए हमरे ऊपर फेंक दी। अरे पापा हो, बाबू हमरे आज ले पैसवा दे दे होते तो ई हालत हमका देखे के ना पड़ते। अरे राम हो, कुल जराए दी मारी। अरे अम्मी हो। का बुढ़ऊ? पहले बतावा। का भवा? तू मंदिर रखौगे? मंदिर ना रखा, कहिए हियाँ भाग जा रे, कहिए रखा। बिटिया के ऊपर चाय बहा ले ओके बुढ़ीवा। हाँ? हाँ। और बिटिया के का कहत मारे, हाँ, हाथ गोड़ के तोड़ डाए बाटे। हाँ, बतावा, हमरा लगे फोन आवा रहा है, और तू एकदम बका कहत मंदिर रखावा, कत गोरू चरावा, कत बकरी चरावा, का करबे के बतावा? कत चला जा खेता में बुढ़िया ठेल हेरा, ई कौनो तोहार सिस्टम बाटे? अरे चुप रह तू। हाँ? काहे चुप रही? ले आम खा जा, पानी पी ले। ये कटौला आम खवावे, तोरे कमाए में दिक्कत आ रहा है। का करी अब, का करी? ये सारा दिन कमाई करता है तू। जी खा, परेशान जी होवा। आया हम ऐसे ना आया घात, दूसरे बुढ़िया ठुढ़िया के लगे जाते का तू? अरे हम कतौ ना आया, चुप रहा। काहे चुप रही? और कोई ऊपर से बिटियों गत करता और तू ऊपर से हमका कटौला आम खवावता, तोरे कमाई में दिक्कत। परेशान जो जाते हुए कमला भक्ति को बताई दी ना। हाँ तो जाओ, और का पहले सधिया और बिटिया के देख के आया। हाँ, देख के अउबे करब, जाते हैं। कमी हुआ, खुल खुल के को पूछ ले। पूछ लेबे करब। और कहिया हमरे बिटिया का आज की बात छुए, छुए ना तुम। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा। जाते हैं। हाँ, जा। चुल्ली बा? हाँ, माई। ले जा बस्ता अंदर धर। घटवा भैया, कौनो बुद्धि दिमाग ना आया, हरदम देखा हुआ फीसा फीस, फीसा। अरे माई, हम सोचे पैसा कौड़ी दे पढ़ा लिखा देबू, ती घर होता है, जौन हाँ पोता पता देबे, जा, तही चला जाए हम। ये हरदम फीस इनका खंगा रहे। पलस्तर वलस्तर ना करवाओ, नौकरी पाओ ले जा बस्ता अंदर ले जा धरा। जा माई, जा तही घरे में, घर पर ना निकलब। और निरहुआ के माई कहाँ गई? का जानी कहाँ गई? निरहुआ के माई, न्याय आवत हूँ। हाँ। सुनात ना आया का तो कतना नर्री फाड़ फाड़ चिल्लात है। आए तो मम्मी। खड़ी रहू, बैठबू? बैठत। बैठत यह। कहाँ रहू अबे तक का? बाबू के लगे फोन करे के रही। केना खातिर फोन करे रहू बाबू के लगे? आवत हाँ बाबू हम। आवत हाँ? हाँ। चल, जब तक का निरहुआ आए ना जा, तब तक कैसे बैठी रहे। ठीक। जौन तोका कई गा है ना, केथो ढंग न सहूर, न खाना शुद्ध से देती है, न पानी देती है। ए चुल्लुआ, हियाँ चल बैठ। आवत है निरहुआ। हाँ माई। एकर बाप आवत है। भौजी के बाप आवत है? हाँ। अच्छा, अच्छा। आवत है। माई हो। का भा? निरहुआ बहावत है। हाँ, निरहुए तो आए। और सुना, पैसवा कैसे थामबू? ऐसे। हाँ, ऐसे पकड़ा के, ऐसे थामू। हाँ, मैं यार, ई दहिजरक नाती पेरा का तक तक तूर डावता। कसो भौजी, बाबू पिए हैं का तोरे? नहीं। का बा कमला भगते? केतना हमरा बेटी सतावत किया इतना, हाँ? केतना सतावत या, केतना ढंग से हो रहा है? ढंग से ना बा? अबे 5 लाख हारे रहे, देहा ना, रोजी ना बना। ज्यादा बोलू ना, इसे हमारे मुँह में भाग से 5 लाख रुपये। दे दे निकाल के। अब भाई देत ही, रुकी रहा। रुकी रहा। ज्यादा जी बोलू, बतावत ही। ई पुरतावा कहे कि दहिजरक नाती उठावत बैठावत है। का बिटिया? चल, ते किनारे आओ तो, ते किनारे आओ तो बताई। का ना, ई ठाई बैठने जब 5 लाख मिल न जाए। अरे आवत है, तो 5 लाख मुँह ना पर मार भाग से। आ जाए ना पहिले, पहिले 5 लाख दे, तब इनका उठाओ। ऐसे बैठने जब पैसा मिल न जाए। ना देवे को। बैठा फिर ऐसे ना देवे को। कहा दे बिटिया, बतला ली तो दे ना। बतला ले ई ठैया से। तोरे सामानो बतलाई? का बतलावे? कुछ भी बतलाई। माई अगर बतला चाहता तो बतलाई ले दे। बतलाई ले जा। चल बिटिया। रोवा जी बिटिया, परेशान जी हो, कमला भक्तिनी ना खून चूस ले, खून, परेशान जी हो, रचकाओ। नहीं बाबू, ऐसे रहा दे, चला। जो खाए खाए मोटात यहाँ है। कुछ कहे जिन, चला बाबू। चली, अबे पैसवा तो हम लेहे नहीं, अबे जानतू ना, उनके मुँह में हमारा भात से 5 लाख रुपये। चला दिखाई, चला। चुल्लू बेटवा। हाँ भाई। इनने का मुँह फसर फसर गाँव बतलात हैं? हमका लागत है माई पूत हमका दबावत है कुछ। हाँ, अगर चुल्लू बेटवा जान ले, अगर ये पैसा ना देन ओकरे हाथे में चला गा, तो समझा फिर मिले वाला ना आया है। हमका तो लागत है। हाँ, जान ले। ए कमला भक्ति। का बानी रहुआ? का बड़बड़ात किया तनी? का बड़बड़ात नहीं है? जौन वादा करे ओका दे, का बड़बड़ात नहीं है? तोरी आदत ऐसी तैसी, कमला भक्ति। अच्छा, होश में बोले निरहू। होश में बोलते ही। हाँ, जान ले हा। नहीं, जबान लगा के राखी, खींच ले, जान ले हा। का खींच लेबू, बताओ वो? दे जौन वादा करे हा। देत ही, का करवा दिया इतना? बिटिया भी है यहाँ। का पा बेटवा कहाँ धरे है? पैसा छुए में शर्म लागत है। निखरत नहीं है का? और दे आ। गिन ला, गिन ला। आहा पूरा है। एहमा निरहू, चिप लाग गया है। कितना है? ई 2 लाख है तो है। 2 लाख है? हाँ। आउ का कंप्यूटर लगा चुल्लू बेटवा हुआँ पढ़ावत इलाहाबाद में। ऐसे ना यहाँ चुल्लू ना का कहती। होइ गया पूरा। कहाँ होइ गया पूरा? अरे, कितना? रुका रहा। अरे कमला भक्तिनिया, तोरे हाथों मशीन लागे का, गिन ले। ए निरहुआ, होश में बोले, बेहोश ना बोले, शुद्ध से। शुद्ध से बोलते ही। कितना है ओका बताओ बे? 3.5 लाख। 3.5 लाख अबे दे ही। हाँ। दे और। ले, पकड़ा, पूरा है। ए निरहुआ, 1 लाख और रह जाता है, कब देब्या? अरे माई, हमका बतावे ना, तू 4 लाख ही है। हाँ, तब 1 लाख और देइहैं। तो मगा अपन। 1 लाख कब और देब्या? हाँ। अब एतवार अब की रहन है, अब की एतवार छोड़ के अगले एतवार दे देबे ना। आ, दे दे, नहीं एक के हफ्ता में दे दे। देखा, एक के हफ्ता में 15 दिन बाद एक हफ्ता का आवा, ई का, एक एतवार, दुई एतवार, तीन एतवार। अरे, अब की का एतवार बीते जाता है, अगला एतवार छोड़ के अगला एतवार दे देबे ना। दे जाए, जौन बात करता है। हाँ, दे जा। चाटे वाला काम ना करे। नहीं ना हो, हमारे बेटे को परेशान नहीं करूँ। हाँ, ना परेशान करब, जा। ठीक है, जाता ही। हाँ, जा। हमारे बेटे को परेशान ना कमला दे, तो ठीक ना होए। ना करबे निरहुआ, जा तो अपने जाता ही। बैठा माई, इतना बिगड़ा ना। पाई के है, 1 लाख के बात है, कहे यहाँ देंगे। ए चुल्लू बेटवा, अबे 1 लाख और है। देंगे माई, कहे यहाँ। ले जा, मैं फीस जमा करा। माई, का बेटवा? हम 1 लाख लेके जाते हैं फिर अपन। हाँ, ले जा, जमा कर दे। ई पैसवे का रहेगा? हाँ माई, इस पैसवे बारे तो आ रहे हैं। जा, ले जा, जमा कर दे। अब अच्छे से पढ़े लिखे। ठीक है माई। गोटी एको रही न जाए, जान ले। नहीं माई, जाते ही जमा कर दे, पढ़ा। हाँ, जा। बस दोस्त वाला ही लिया अपन। जा, ले ले। ए ले ना, हियाँ आओ। हाँ। का गए रहू, फोन में बतलाए? कुछ ना अम्मी। का बतलात रहू, माँ बुराई बदनामी? नहीं अम्मी, बाबू ऐसे हाल चाल लेत रहे बस। हाल चाल लेत रहे ना? हाल चाल लेत रहे नी? हाल चाल लेत रहे नी तोहर? अरे अम्मी, हमरे बाबू छोड़। पैसवा दे देन, हट। काहे बिना मारत या हमका? हमका लागत बार बार सुनो। हेलो, हाँ बेटवा, निरहुआ आवा रहन है। 4 लाख दइगा, अब 1 लाख ना देहे है। और जवन जवन तोहार ससुर ऐसे बोलत रहन है, नाव धई के ऐसे हमरे बहुत रोवाई छूटत रहन, नाव धई के ऐसे गरियावत रहन उल्टा सीधा। हाँ बेटवा, 4 लाख, अबे 1 लाख कहे यहाँ देका। हाँ, हाँ, कहे यहाँ देका, देखा कब देत हिन। आ बेटवा उल्टा सीधा रे निरहुआ, ऐसे देखते तो जहाँ जहाँ पैसा भरे रहा तोहरे शरम लगता है। उन्हों चुल्लू बेटवा कहे कि ले तू, हम पैसा हम ना लेबै। आउ का बेटवा, और जितना ना खा देत रहा दुनिया में तू हे ला, वही तोहरे ससुर का पउब्या। निरहुआ जौन धमकी से मोहे पे धमकी देत रहे। आउ का बेटवा, इनका कैसे हम रखब? बेटवा अब 4 लाख देहे आ, 1 लाख नाई देहे आ, अभी वादा करे यहाँ। नाई कहे यहाँ बेटवा देका, कहे यहाँ, देखा कब देत हिन। 1 हफ्ता बाद, 2 हफ्ता, 3 हफ्ता पढ़ाए यहाँ। ना, नाई कहे यहाँ देइहैं, देखा कब देत हिन। अरे भैया, जवन जवन ऐसे निरहुआ बात करत रहन, ऐसे कहाँ हम इनका धरी धराई रहन, मिल गइन बेटवा। तहार जिंदगी बर्बाद रहन बस। आउ का ना चाय बनवाए के, ना खाना पीना बनवाए के, केथौ ढंग सहूर ना है। ए शंकर भगवान, हे भोले बाबा, कामना पूर कइ दे भगवान, कंठी के लाज रखा भगवान। ए चुल्लू बा। हाँ माई। का करत रहा है? माई, जिम करत रहे, जिम। जिम करत रहा? हाँ माई। अच्छा, का चुल्लू बा? हाँ माई, बतावा। पैसवा 1 हफ्ता, 2 हफ्ता या इतवार बीत गए, एक, दुई, तीसरका इतवार आइगा, अभी आए नहीं आए। सही कहत क्या माई? हाँ। इनका 3 हफ्ता बीत गया। 3 हफ्ता बीत गया, देखा ही देत है कि नहीं। फोन वोन लगवा लिया? कहे है अब बुलाई तब। देखा देत कि नहीं, कहे तो वह वादा करे तो वह, मगर दे भरोसा ना आया है हमका देत कि नहीं। वादा करे है तो दे। हाँ, दे देखा बलवाए। निरहुआ के माई कहाँ गई? का करती है? कुछ ना अम्मी। तोका कुछ करइन के ना आया है? सारा काम कैली रहे, बैठी रहे। आवर आंडी रहू नाती है, तीन इतवार बीत गए, आज अबे पैसा ना दे, फोन उन बतलानू? हाँ, आवत हाँ। आवत हाँ? हाँ, करे रहे। आवत हाँ कि नहीं? हाँ, आवत हाँ। ई दुआर मुहारा का सिखाए पठे यहाँ तोका? एका झाड़ू वाड़ू ना लगा पावत यहाँ? चल तही लगा। ए दुआर कुकुरा ना हागी है। जा लगावा झाड़ू। जा। का माई, जब तक 1 लाख ना पाबू, त का भौजीवा के हमरे मार डलबू का? अबे कहिया देखा देत कि नाही, चुल्लीवा के दिमाग आपन ना लगा। अरे नाही माई। हाँ, ले के छोड़ब 1 लाख। नाही माई, लिहू, एका नहीं कहती न लिहू। मजा आए लगे का भौजी? ना, नाही माई, नाही, नाही। पैसा सबसे बड़ा चीज है। हाँ, आ तू दिमाग आपन ना लगा कर चुल्ली, तोका हम एक दानी सैकड़ों दाई कह दे रे। अरे निरहू के माई, अब हियाँ झाड़ू लगा, हुआ काने पानी हो कोनवा तरवा में। लगावत है। से खाए ना आया है। लगाए ले जल्दी जल्दी। अरे, तनी धड़ाधड़ मारा। माई, का चीज? खिया पिया ना रहू का भौजीवा के हमरे? अब बनवत खात तो वहाँ काम के मुँहे खाओ जा का? देखत है हथवा नहीं चलत रहन। ओका वैसे लुसकुटही हंसिया। जब से हमरे घरे में गोड़ धरे है, काजी कहाँ चपरही आइ गया है। अरे अम्मी हो, अरे अम्मी हो, का कहे ये बहुत तेज पिरात है। अरे अम्मी। माई? कई करिए, यहाँ पिरात, यहाँ करिए, यहाँ पिरात, यहाँ कला अरे माई, ई का करती है? अरे जब से आई चपरही मारे से हमारे घर दुआर जब चापर कइ देहे, इनका करिया कता ई टेढ़ होता, कता ई टेढ़ होता है। इनका जंगरा ना आया है, का आदमी कहाँ का है? आई यहाँ हमका धरी धराई मिल गई। एक बला अपने बाप का, निरहुआ बला था झरकनाती का, कब दे 1 लाख रुपया। फोन कर जा। लाख रुपया आज लेके आते, बिहान लेके आवत है। 3 हफ्ता बीती गवा। माई? का बा चुल्लू? वाह, निरहुआ आवत है। हाँ, सही कहत है। वाह, वाह, निरहू। हमका लगत पैसा। इनके मुँह लग जैसे चप्पल मारा है, माई। हाँ, मुँह ना झुराना है, देखा। देखा, इहू कहती है, इहू कहती है, चप्पल क्यों मारे हो? मुँह ना एकदम झुराना है। निरहू। आ गया। आ गया। का कमला देवी, कहाँ गई हमार बिटिया? होइए कहूँ इठाई। बोलावा। दुल्हनिया। आई गई। अरे का बा बिटिया? का भा? चुप रहा, चुप रहा। मारत है सबे बाबू। मारत ही, हम जानते बिटिया, जानते परेशान जो हुए, पैसो जो बाकी होए बिना मारत ही है ना। अरे बाबू। जी रो, जी रो, जी रो, जी रो, अब हम बतावत है, जी रो, जी रो। काहे मारू हमें बिटिया कमला देवी? का मारे नी? का इनका कौन पठे है सिखाई के? काहे? ना बहार जाए, ताई के बहारिन, हियाँ से इतनी दूरिया झाड़ू लगाई, तो कमर पिराए लाग, तो ओका बोलब ना? अरे कमला देवी, तू कमला देवी यह मेहरारू हुआ। हाँ, जब उतना कई के देखावे, तब उनहू के हम समझी, हाँ, कि उनहू एक औरत ही। एक औरत समझ तू ना तू। जब उनका उहे धाइना या सिखाऊ व्यायाम तो करिया या मिली, इतनी दूरिया लगाए तो करिया पिराए लाग, कतब कुछ पिराए लाग। कुछ पिराए लाग। हरदम का इनका लगाई दी एकदम सोफा बेड का कि पहुड़ी रहा है। हाँ, तो सोफा बेड लगाया नहीं है, बतावत यहाँ, वो लगाई भी ना हमरे बिटिया का। पूछा का बिटिया के है सहूर, न चाय बनवाए के है सहूर, न कुछ ना है। ना। माई, पूछा पैसो इसो ले आए हैं? पैसवा लाए हा? पैसवा लाए ही। अटक रहा है पैसवा, पैसवा अटका है। कहाँ अटका है? सर्वर डाउन रहा, पैसा पूरा ना निकला है। तोहरे जौन निमिया क पेड़वा है, हुआँ दुअरवा, हाँ। वही मटका रहा का पैसवा था? ना, ये सर्वर डाउन है। अच्छा, हम कहे वही मटका है। ले, जवन निकला रहा, ओकर लइके आई। ले ले चुल्लू बेटवा। माई, एकदम। और कब देबे? कितना है चुल्लू? माई, 50,000 तो है। 50 कब देबे? अरे, अब की एतवार छोड़ के अगले एतवार फिर दे देब ना, अगले एतवार देखा, अब की एतवार जाते हैं, अगले एतवार छोड़ के अगले एतवार दे देबे। चुल्लू, जोड़ा का एतवार भवन का है? ए माइया। एक के हफ्तो भावे। एम बार बार एतवार, एतवार करता, अपन समझ ले, हम नहीं जाने। देखा निरहू, समझ जा, दई जा पैसा, जौन वादा करे हो का। हाँ, वादा ता पूर होई, कहा ते अटक गा है पैसवा। अटक गा है पैसा, एक से एक बहाने तोहरे रहत है। निकल ले, अब परेशान जी होवा। अब की दई देबे तो पैसवा। मैं हमारे बिटिया गत जी करा। के गत करता है? अरे बताओ दिया मारे यहाँ। अरे वो कहाँ तू सुना जो ना। नहीं, कहाँ सुना? तो लिया चला जाना। ए निरहू, हाँ। ए मुँह चला बुढ़ऊ तो, तू ऐसा करा, चला जा हमरे खिया से। अब तू आया जी कब हो? सारे रख के। माई, मार के भगा दे ही बुढ़ऊ। भले उनका मार गए। चला टहल वहल करा। तू। धड़ाधड़ काम करा। बाप का बुला लेंगे जब होए फोन। चुल्लू बेटवा। हाँ माई। कितना देहे पैसा? 4.5 लाख माई। 4.5 लाख मिल गया है। 50 बचा है। बहुत दई डाए हमका लागत है, मगर ना जान दो, हाँ। हाँ माई। राम भगवान हमका बताए हैं, एक जने यहाँ है, कहाँ शादी करके फंस गऊ, तोहार बेटवा इतना नीक सुंदर शादी लगाए हैं, तो कई लेवा जाए, एक खत्म कहानी कर दे। सही कहत कि हम माई। ना? दहेज वहेज देइहैं। चार चक्का कहे हैं। अरे बोला ना माई, वही तय करा। हाँ तो बताए हैं, इनके खत्म कहानी करा जाए तब। इनका कैसे होए, बताओ। माई, अब तोहरे न ऊपर है, हम उतना जानकार नहीं ना, हम तो पढ़त लिखत ही। नहीं चलते हुए वो सरवा में। हाँ। ये दाब दे दे, खत्म कहानी कर दे जाए। चली का माई? हाँ, चला, चला, करा जाए दूसर बियाह। चला, चार चक्का मिले, उसी घूमो। हाँ, सही रहे। एक तो भक्ति नहीं हुआ। हाँ। कहा रहे बेटवा, तू जा हुआँ गोड़ पकड़ा, और यहाँ मूड़ दाबी। सही कहत कि हम आई, हम कमजोर हैं, जा बतला ना, ज्यादा बेर ना लगावा। नहीं माई, तुरंत। ज्यादा बेर ना लगावा। चल माई। रुक जा माई, माई, एक एक काम होई के। चल, अब का करता है? एका लइया फेंक जा। उठाओ माई। अरे बाबा, एका लइ चला दुआरे पर, एकरे बाप के लगे फोन कर दे, सांप काट ले से मर गए। सही कहो माई। हाँ, चल, लइ चल, ये दिमाग लगावा जल्दी। लइ चला, लइ चल माई। जल्दी लइ चला माई। अरे माई, फोनवा उनवा लगाबू? हाँ, लगाए दे, लगाए दे, कहते सांप काट लेंगे। अपना ना लगाबू, हमारे इनका फंसाबू। अरे करा बेटवा, हमसे झगड़ा लड़ाई था। अरे माई। कह दे जल्दी। अरे सांप। हेलो, हेलो, कहा तही निरहू बोलता है? अरे तोहरे बिट्टी के ना, अरे हमरे भौजी के सांप काट लिहे यहाँ है। अरे हमरे ही दलनवा में। अरे जल्दी आवा। काले बिट्टी मार डाले हैं। हाँ। हाँ, चलते दरोगा लगे फोन करा। फोन करा, चला देखी तो कहीं एक मारे ने। हेलो, हाँ दरोगा साहब। हाँ। हाँ, कहा थे दहेज दे रहे, 5 लाख रुपये मांगे रहे, दे दे, 50,000 रुपये बाकी है, हमारे बिट्टी को मार डाले हैं। मार डाले हैं। हाँ साहब, आवा साहब, हम चलते हैं। ठीक है साहब, चला, चला, आगे चल, साइकिल ले जाओ, चला। माई हो, ऐसे अगर खड़ी रहबू, चला रोवा जाए। रोवा गावा नहीं तो वही कहिए तुही सबे सब करे हई। चला रोवा। चला, किसिम क रोऊ, छछन कह के। क्या देखा दरोगा साहब, क्या देखा? क्या हुआ है यहाँ पे? क्या देखा, मार दे हमरे बिटिया का। पूरा पैसवा दे दे साहब, पूरा पैसवा दे दे। अरे पैसवा। अरे हवलदार, इसको नहीं जना रहा कि कुछ काटा हुआ है, कुछ दाल में काला है। साहब। क्या हुआ है इनको? सांप काट ली। सांप तो नहीं काटा है। सांप काटे हैं। कतौ डरना साहब, पैसा पूरा दे दे। ए बे, उठ। उठ। ए ना, ना, हवलदार। क्या हुआ है इसे? माई से पूछा, हमसे का पूछता? अबे तेरी भाभी है। हमारी तुम नहीं जानते हो क्या हुआ है? नहीं, हमरे माई जाने। उठ बुड्ढी, उठ। अरे साहब, का बा? सांप काट जी हवलदार, ई बहुत नखरेली बुड्ढी है। क्या हुआ है इसे? नहीं। अबे बता। माई जाने साहब। अभी साले जेल में ले जाकर जब चक्की पिसाऊंगा ना, तब माई नहीं जानेगी। साहब, माई से नहीं पूछा। कभी पहले जबान नीचे कर कर बात कर। साहब, कहाँ हम ऊपरा चढ़त है? पहले बता इसे क्या हुआ है। सांप काटे हैं। सांप ना काटे साहब, दहेजे बिना मारे हमें बिटिया का पूरा दे सांप इसके काटे हैं तो कहाँ दर्द दिखा रहा है? इसको कहीं नहीं दिखा रहा है। देखो, दहेज लेते हो, बदतमीज। साहब, अगर हमका केउ दहेज एको रुपया देहे हो तो कहा, हम तो लड़किया हम दे, हम दे साहब, हम काका? दे। पूरा पैसा इनका हम दे साहब, हम दे। साहब, हम तो छोटवार ही, हमसे का मतलब, हमरे माई से पूछा। अब ये साले एक बार उस तरफ, एक बार इस तरफ, क्या बार बार बोल रहा है बे? बहुत मयात रहे। मयात ना रहे साहब, मारत रहे खूब, जलाव ला दे रहे। कुछ ना, जब से पैसा दे के गए, इनका नहीं, हाथ हवलदार, पकड़ रहे। नखरी वाला है, वो सही है, वो सही है। साहब, हमार कौनो गलती नहीं है, हमरे माई जाने ही सब चीज। हम दहेज वहेज कुछ नहीं मांगे ही साहब। काका, ये लोग, तुम दहेज दियो इन लोग को? हाँ, दिए, 4.5 लाख रुपए दे दिए, 50,000 रुपए कम है। मैडम, ये लोग दोनों माँ बेटे गलत हैं। हाँ। इन्हें पहले मारो साले को। हाँ, इसको पहले मारो। अरे साहब, हम का करी? पहले और अरे साहब, हम का करी? अरे माई जाने साहब। अरे साहब, अरे नहीं साहब, अरे नहीं साहब, अरे साहब, हम का करी? अरे साहब, अरे साहब, साहब, साहब। अबे साले, कोई ऐसे अपने भाभी के साथ करता है? साहब, हम कुछ नहीं करे ही, तोहार कसम। साहब, साहब, मेरी मारो हवलदार, इसको कसम साहब, आपन कसम, अपने माई कसम। साले, अपने माई, मौसी, दादी की चाहे जिसकी कसम खा, साले, मेरी कसम मत खा, मेरे बीवी बच्चे हैं। नहीं पता साले, अरे साहब, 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 हमरे माई से पूछबे, लड़किया से का साहब पूछता? किसी ने साले, तुम जितने छोटे हो, उतने खोटे हो। साहब, का हुआ, दूरबीन लगाए के देखत रहा का? ऐसे बोल रहा है। साहब, नहीं पूछा, नहीं पूछा, नहीं। ए, इसका नाम क्या है? इनका कमला देवी। ओ, कमला देवी, इधर आइए। हाँ, सर। मैडम, ये बुढ़ी झूठ बोल रही है। बहुत नखरीली बुढ़ी है। झूठ नहीं बोल, इसको देखो। काटे यार। ये क्या पहिरी होई? ये भगत की? हाँ, भगत की। भक्तिन है, उसको मार डाला। भगवान कसम, सांप काटे यार। भगवान की कसम खा रही, मार। भक्तियाना ले यहाँ तब हो। अबे साले, अब तुम लोग तो ऐसे साफ साफ बताने वाले हो नहीं। साहब हो, ले चला, 10-10 लाठी मार ले। 10-10 लाठी नहीं बे, ले चल रहे हैं, उल्टा कर कर सारे गांड में तुम चुप रहो, सब कोई चुप मर्चिया की धुआं डालूंगा साले तेरी। बुद्धि सही सही बता दो, उसके साथ क्या किया? सांप काटे है। तुमसे नहीं बताए, तुमने मारे, बताए, तुमने। बताए, बता। बताए, बताए। हाँ, बताओ जल्दी। गोड़ दाबे रहे ना, घुटकी हम दाबे रहे। घुटकी, घुटकी दाबे अबे, माँ तेरी क्या बोल रहे तू, गोड़ दाबा था साले? साहब, साहब, पहले सुना। हाँ। हमसे कहिन, सांप काटी है, बेटवा टंगिया पकड़े रहा, और हम पकड़े रहे। अब हमार माई का करिन, हम नाही ध्यान दीन। अबे साले, तू दूध पियाता हुआ बच्चा तो नहीं दिख रहा है मुझे। हवलदार, अच्छा, साले झूठ बोल रहा है। अरे साहब, पहले सुना। साहब, पहले, साहेब, अगर आप यहाँ, अब वही कह दिया कि हमार गोड़वा पकड़ा, अब हम गोड़वा पकड़े ही गिलगिला के, अब तू ऊपरा कुछ भी करता, हम नाही देखत ही ना साहब। ऐसा नहीं है कि कोई किसी को गोड़ पकड़ लोगे। साहब जब कहा तब पकड़े, हम माए अब काहे ना बताओ और क्या? तुम्हें शर्म आनी चाहिए, तुम्हारी बहू है। यहाँ पर आओ, यहाँ पर खड़ी हो, ए बाप। साहेब, बताओ भाई, सही से। यहाँ पैसवा नहीं थामत रहे हैं। थामत रहे हैं। गिनत रहे, कहाँ पर माई पे 1.5 लाख है, 2 लाख है, 50,000, ऐसे नहीं कहाँ साहब, रहे। जब उनका देत रहे हैं, तो वो हमका दे देत रहे, तो हम पकड़ लेत रहे, पकड़ कौन सा, कौन ये सा दोनों ने मिला है, ये मिला, दोनों। अबे साले, तुम लोग तो ऐसे नहीं मानने वाले। नहीं, ऐसे नहीं मानेगा। इसको सबसे ज्यादा मार, इसको सबसे ज्यादा मार, इसको सबसे ज्यादा। यही है, बहुत नखरीली है। ऐसे काम कबो न करो। कैसे काम न करी, चलो बताएंगे तो अंदर चलो बताएंगे। आज के बाद में तुम लोग ऐसे काम करोगे? नहीं, नहीं। लाइन में हो तुम लोग, लाइन में। नहीं, नहीं। तब ये? साहब, कहीं अपने माई से कहीं पूछ ले। माई, दहेजवा उल लेबू? नहीं, नहीं। पहले बात सुनो, दोनों लोग स्टैंड अप। सही खड़े हो। सब। बोल रहे हैं, आज के बाद ऐसा काम करोगे? नहीं साहब, हमका एका ना बताए रही ना, हमार माई यस करे ना, हम करबे ना करी। हमका कहिन गोड़ पकड़ा, हम गोड़ अकेल का आरोपी अही, ओमा चाहे जौन सजा दे दे। साले तुम दोनों लोग पांच पांच बार उठो बैठो। ए ने इतनी हिम्मती। ऐसा उसको यार खत्म कर दिए तुम लोग मिलकर। साहब, हम गोड़े अकेल पकड़े रहे, हम पाँच दाएं उठा बैठा। हमरे माई ज्यादा गलती करी है, इनका 100 दाएं। दोनों लोग उठो बैठोगे, दोनों लोग साथ। बैठो। इसी के मारो, इसी के। चालू, चालू, चालू। साहब, गिनती करे। हाँ बे, उठ बैठ दोनों लोग। भूल बैठ ना। उठो बैठ। एक, हाँ। दो। हाँ, हाँ, चलो। आठ। साहब, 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 साहब। अबे, कितना हुआ? साहब। जीरो से, जीरो से, जीरो से, फिर जीरो से। अरे साहब। जीरो से। साहब, तीन भरा है। जीरो से, जीरो से ना? जीरो। हाँ। और? एक। 52। दो। साहब, गिनत है? हाँ, दो हुआ, दो, दो, दो। साहब। तीन। साहब। साले का नर्रात है बे? साहब के अगर हम बोलब ना, तो हम उठ बैठ ना पाउब। आराम से, साइलेंट। हाँ, साहब। हाँ। माई, और दहेजवा लाई ले। ए माई। अब ना ले। अरे लाई ले, चार चक्का चलू। खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। करेजा है, इसको जी ले लिया, अब कांपती हो, वो डंडन कांपती हो। साहब, हमका कम सजा दे, हम पढ़त लिखत लड़का ही, हमरे माई ज्यादा दे, आरोपी नहीं है। अभी तो हम लोग वैसे तुम्हें लेके चल रहे हैं, शाम को तो लाठी चार्ज होगी तुम्हें। साहब, अब कितना मारबे? अब मार डलबे का साहब? मार नहीं डालेंगे बेटा तुम लोग को। हाँ। मारेंगे नहीं, जान से तो नहीं मारेंगे हम। साहब, हमका बहुत आप हत्यारा लागत है, हमका मार दोगे रात की। हत्यारा नहीं है यार, हम तो जब मुलजिम को ना, जब कोई सीधे से नहीं जुबान खोलता है ना, तो ये देख रहे हो ना, इतना उसके अंदर डाल देते हैं, ऐसे हिला देते हैं। साहब, समझे? साहब, एकदम हम तोका साफ साफ बताए, हमार माई टांग पकड़वाए रही ना, हम टांग साहब पकड़े रहे, ओका जो सजा हमका देखो है, दई दे। सुन बेटे, गेहूं के साथ घुन भी पेरा जाता है। चल। चलें साहब। चल बुड्ढे। चलो, वहाँ खड़ी होकर मुँह ना देखो, काका, चलो। हाँ साहब। लाश को पोस्टमार्टम के लिए लेकर पहुँचो। ठीक है साहब। हम आगे मिल रहे हैं। ठीक है। हाँ, लेके आओ, कौनो कमी होए बताना। ठीक, ठीक। आओ ले।